है, कहाँ बाटन? अहाँ रहन, देखानिन तो ना। का बा, हियाँ ताका झाँकी करे यहाँ? के है भैया तू? इन्हीं क भैंसिया आटई। तो यार, यस बताओ चाहिए, नहीं तो पूछत रहे कहाँ बाटे। हाँ, ये बतावा का काम है? ये भैंसिया ले आई यार। अरे जाते शकल देखे यार, भैंस खरीद पउबे हमारे तू? चलिए गाँव देख ली, जान मिलिन जाएगा भैंस। को भाई? हाँ भाई। कतो भैंस वैंस गाँव में बिचात हो, बताओ यार। हाँ यार, एक जने के बिचात तो है। चला दिखा देता यार। जान ला, 25% लेब तबे चलब साथे। अरे जौन बेचब तुहूँ के देब यार, कमाइए होए तो। चला ठीक है फिर। चला ठीक है। भैंसिया का पता करी जाके जान बिचात हो यार। ई नहीं बिचाती है यार, हम जौने के बतावत रहे दूसरे के भैंसिया की। अरे यार, पूछ ही ली जाके जान बेचबे करें। पूछ ले, करा अपने मन के। देखे में नीक लागत की है। हे भाई, ये सुने, तोरे भैंसिया आई? हाँ, हमरे अटे, का भा? बेचबे का? नाही यार, बेचे उचे के ना बा। बेन दे भाई। नाही यार, जब बताते बेचे के ना आए ना। अरे यार, बेन दे, जौन मंगबे, मांगा देब यार। हम बेचैन के ना आवा, कायदा बताई तो का? यार, 150 ज्यादा ले ले है यार, बेच दे। जाता कि ना तू अब? यार, ए भैया, बिगड़ो ना यार। तो यार, गरमा तो। तोहका कहत रहे जौन आटे यार, भाई वो बेचे ना, तब देखत ना कितना तेज बिगड़ी सी। अरे यार, ऐसन धंधा होत भैया, पूछिन के तब मिल पाए, नहीं कहाँ भाई। अरे था जे ना बेचे, उस पूछ लेबे जौन आटे। पूछे पे मन कही जात, बेच देत ही, क्योंकि जरूरत रहत ना पैसा की। हाँ, तू सबके मन चर्चाता है, बेच देंगे। बेच दे तो भाई ठिकाने जाते यार। ठिका जाता भाई, मार खा ले होता, वो ठिका जात फिर। तोहका कहे कि जौन आटे। चला, जहाँ कहत रहा, वो तो बेचे कि ना बेचे? हाँ, वो तो बेचबे करी है। चला, ठीक है। चला। हिसाब से दाम लगवाया। हाँ, बता देते, 25% हमारे भुलाया ना बस। हाँ, तब तो 25% तो मिले। हाँ, तो ठीक है, चला, हिसाबे से दाम लागी। हाँ। या, ये भैंसिया यार, बिचाए यार, पर जौन आटे दिखावे ना बहन, क्यों भाई? ई वाली है, ऊ वाली है? ई वाली आटे। हमका ऊ नीक लागत है यार ज्यादा। हमका ई नीक लागत है, ये ले क्या बता देते ही। चला ठीक है, कहाँ बाटन? अहाँ रहन, देखाने में तो ना यार। का बा, हियाँ ताका झाँकी करे यहाँ? के है भैया तू? इन्हीं के भैंसिया आटई। तो यार, यस बताओ चाहिए, नहीं तो पूछत रहे कहाँ बाटन। हाँ, ये बतावा का काम है? ये भैंसिया ले आई यार। अरे जाते शकल देखे यार, भैंस खरीद पउबे हमारे तू? काहे भैया, का ओमा सोना हीरा मोती लागा ना खरीद पइहें? अरे यार, जे वही तरह शकल रहे, उहे लइ जाए पाए भैंस। यार, ओसी नीक किया है। अरे यार, जेके शकल हमरे भैंसी खान रहे, उ भैंस ना खरीद पाए। या देखा, इनके शकल मिलत या एकदम, देखा। हाँ, तो ना खरीद पाइए, कहत तो वही। तो यार, कौन आदमी है यार? आदमी यही, जौन आदमी होए चाहिए, वह आदमी है। भैंसी की शकल लगाया, हमारा शकल मिला होता है यार। अरे यार भाई, ओका इतना खानगी है ना कि तू खवाए ना पउबे। तू दाम बोला यार, ना खाए रहे, बताया आया हमरे के देख ले। अरे का हुआ लंबी लंबी, हाँ क्या? अरे यार, हम व्यापारी यही भाई। हाँकत ना है ना यार, जान ले भैंसी वैंसी बहुत बड़ा व्यापारी है ने। हाँ, तो 1 लाख के भैंसियो है हमारे। 1 लाख के भैंस? हाँ, तो का पहिया खरीदे आया है का तू? लागत ना बा 1 लाख लाए। अच्छा ही बताओ, पहले या कि दूसरा आई? अरे, तब ओका जाए तू देखबे कि हम देखब? ना, लात वात मार देता। हाँ, तो का करे, हम जाई लात मरवावे? हाँ, तो जाए तो भैंस आया, ले आई, जा देख के आओ। अरे यार, अबे पहले आया यार। यार, लागत तो ना आया है। अरे तो यार, अबे कैसे लागे यार? तुम तो कहा था पहले आटे। हाँ, तो यार, अबे खवावा पियावा कुछ दिन लग जाए के। कहो, भैंसिया मरकही लागत है यार हमका। एकदम भा सीधी है जैसे गाय। सीधी नहीं, सब ई तो हौकावत ही है। का होत बा हियाँ? ये नहीं से पूछा। भौजी, ये भैंसिया खरीदे आई। नहीं, भैंस बिकाऊ ना बा। ये तो बेचत हाँ। कहो तू बेचत बाटे बिना हमसे पूछे? अरे, 1 लाख रुपये दे पइहें, इनका से एक मुँह ना दिखाता है। 1 लाख बाटे भैंसिया? हाँ यार। उ चाहे जे लाख लाए होए, मगर बेचब ना हम आपन भैंस, बस इतना जान ल्या। अच्छा, कुछ कम कइ ले, दे दे भैंसिया, आई इतनी दूर से। अरे, कितना कम कइ ली? चला, 1 रुपया और कम कइ दी। 25,000 देब। तू भैंस ना ले पउबे, जा। मूरी गाजर है का, जौन 25,000 देत बाटे? हाँ, तो 25,051 ले ले। हाँ, दर्जा लिखावे क्या है? दे दे नहीं, भैंसिया वही लाए लगती नहीं है, 25,000। अच्छा, बस निकल ले, निकल ले, जा टकर टकर देखा ना। माँ भैंस तो ना देत बाटे, अब संझा क झरवावे पड़े। या नहीं, निगाह वो है, खराब ये है। हाँ, तो टकराई जात ना। इनका। हम चश्मा लगाई, हमार रोक ले चश्मा है। चला जा ना, चश्मा फोर फार फेंक दे गड़हिया में। बेन दे भौजी। नहीं, भैंस ना बिके। का यार रिरकत है? अबे हम एको दिन दूध माठा ना खाई, चली भैंस बेच दी। आओ, हम अपने के खवाए देब तोका। ता घर देखे ही का हम? एड्रेस दे देब ना, चली हम। एहन इस तरह ना मनिए का, अब लागब गांजे भैंस जी मन। ना खरीदे आई, भैंस खरीदे आई यार। चाहे जौन खरीदे आया, आप यहाँ से निकल ले, बस मूड हमारा गरम होता है। चला हुआ। जाना जौन डंडा ले बैठे ना, हिपला पीटे देबियो जान ले। ये तो भैंसी बिना लीन है, आदमी बिना ना है। तो जा निकला हियाँ से। चला यार भाई। तू हमरे भैंस के दाम ना करा। का यार भाई यार, लिया गया साला, झगड़ा होई मिलबुन भाई। का बताई यार, तोहका पहले तू मारे उ कह देन पनौती लाग गए हुई से, जब कहे उ न बेचे तो ओसी झगड़ा कैले है, अब कुल झगड़े हुई। तू ऐसा करा ना। हाँ। तू जा घरे, कोनो कमाई धंधा भा ना है कि कुछ तोका देन दी खर्चा पानी। हम ऐसी ना, मतलब चाहे भाई चाहे ना, हमका खर्चा बर्चा दे बताई। चला, जब कि जौन दिन चलब कतौ देखना, तोका बुलाओ। रहा, अब तोरे साथे हम जाबे ना करब कतौ।